कहो, एतना ससुर के एक साँड़ उधिरियान हा, एतना साँड़ फराड होइ गए हैं, हैं? बिना रखाए न बेरन बचई, न धान बचई, न गोहूँ बचई। ससुर कहे के सटी होइ जाए खोट ही दुपहरिया में। अरे राम हो राम। इतनी महंगी के बेरन, इतनी महंगी बिया बिसार, डाई यूरिया ससुर कहे के डाई के डावा, न रखावत, मारत है निपोर देत हैं सारे। साँड़ होइ गए हैं, का बताई। दुनिया के साँड़ ही ससुर सवारिन में बाटिन हमरे खेतिन के लगे। अरे राम हो। दिन भर खावा, रात भर खावा, तब कतौ जाए के बेरन बचे। इतना खर्च करा सारे के, कतौ खेती होइ जाए के। अरे नाही चाही सोना चानी, ना चाही गहनवा राम, नाही चाही सोना चानी, ना चाही गहनवा राम। कहि द भौजी भैया से, अरे कहि द भौजी भैया से, दइ देई मोर गवनवा राम। कहि द भौजी भैया से, दइ देई मोर गवनवा राम। बेरन तैयार होइ गो, 10 दिन अउ कैसो रखाई, इनका लगवाए फुर्सत लई। मार जियरे केतना आफत बा, पूछे जिन। कहो, ये से चराइ देहे यहाँ ननी, यहीं लइके यहीं भैंस, छेड़ी, दुनिया भरे गोरू, छुट छुट सारे आफत करेन यहाँ, पटावा ले, ये देखत है, मारे यहाँ नाश कर दे यहाँ बेरनिये, ऐसे चराए यहाँ, अरे मोरे राम, एकदम बतावा, बैठाए दे यहाँ इतने दूर ससुर कहे के, नाश करवा दे यहाँ बेरनिये, इतना घेरे आई, रूने आई, तब आओ, राम हो राम, ऐसे कैसे हमार खेती होए राम, तो मारे यहाँ एकदम, अरे हे देखा, का बताई राम, नाश कइ देहे यहाँ, नाश, नाश बेरनिये देखत। तू ये बैठ के मोबाइल देखत हो, तोहार भैंस गवा झटका दिन के खेतन चरत है। कहाँ चरत बे रे? वहाँ झटका दिन के खेतवा में। का बताई इन्हन के मारे यहाँ जियरा रोग कइ लीन यहाँ। इन्हन के हम कहे रथ के चल जाई, ले जाई बांध दे, लेकिन इन्हन कान में क्या पर्ची है? उहीं मड़ियन जाके लोटत ही ना, ओकरे खेत में जाके परत है। झटको दिनो भाई देख लेत हजारन गारी दे। इन्हन के मारी से पनिया ले आई है पकड़ के बोतलवा। चल के काल तो। का बताई नहीं, का नहीं, का उहीं धरी बे झटका दिन खेतवा के लगा। उहीं जा। चल, चल, चल। चल, चल, जल्दी चल, चल, चल। भाई, झटका दिनवा देख लिया तो हजार गारी दे। क्या रे बिन देखिए? का कर रहे हो? तो बैठ के मोबाइल में ही, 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 ही कहती है, वो हमार बेरन मार चपहा देता है, भैंस जौन है, रखत जाए, वहीं जाए, कुल साफ कर दे है, हाँ? ये देखत ये मोबाइल बैठ के। हमार छेड़ी बोर उतार ना यार, हमार छेड़ी दूरी चरत बा, तलाबे कारी, हमार छेड़ी। तोर भैंसिया खेतवा हमार जाए चरे आए। भैंसिया के हम बांध दी नहीं। केकर भैंसिया चरत बा गड़ावन को? पता ना केकर भैंसिया आटे, हमार छेड़ी पे चरत भैंस हम लइके घरे बानी, हमार ना चरत बाटे, हमार ना खाए बा तोहार खेत, बेरन ना चरे बा। हमका वह पता लाए, हमार बेरन कुल तोहार भैंस चर रहे बा ना? नाहीं, हमार भैंस ना चरे बा। हमका दुनिया भर बहाना। बहुत मनई यहाँ बताए वाला। नाहीं, हमार भैंस ना चरे, खुदे बैठ के ही लखत ही। अब वो हियाँ जौन है मोबाइल लेके ही, मोबाइल में करे यार। वो बगैर देखे का ना, नासिन बोला करा। तोर भैंस चरे से। हमार भैंस नाहीं चरे बा। चलते हो रहा लग तोरे घरे में, तोरे बुढ़वा का फटियत कराए देत है, तू का जान दिया? हाँ, चला तू। हम आपन खुदे रखा होता है, का जाने केकर भैंस चरे बा। चलते घर को मिल के बताए तो भाई, तोहार जवान है। अन्ना से झगड़ा करे हैं। छोड़ दे भाई, ठीक है, 22 के लगबू, मोबाइल ही काट वहीं। हाँ, ही। हम खुदे रखा होता है सुबेरे पवन भाई। तोरे खेत में ना कि मार भाई। तोर चरे से हमका पता रहा, हम बेरन साफ कर दे रहे। बताए, चल, हमें पूछा कि बताए। मैं ये मनाई है, बताए, को बताए दे। क्या पूछा? चलो पूछा, झगड़ा कराई, हम चलते हैं पटाई तो अब तोरे घरे चलते तो तोहर इज्जत उतारे हम तोहार। हमार भैंस ना चरे बेरन का, ठीक बा? चलो घर और रहने वाले चलते हैं, अब तोहार हम सारी मस्ती धूल करवा देती हैं। एक बस मोबाइल देखबू, भाई चली जाए यानी कि दूसरे खेते में। अब खुदे यही नाचे को बोला था, बेरन ना झगड़ा करके मन रात का। घरे चल रहे तो बताई तोहार हम। हाँ, चला। सारी मस्ती धूल कर देते हैं।